यही ढमवा घाट मा हन भइया, पानी सब चारों तरफ से भरि गा है, नदी एकदम अपने उफान पे है, पीपा के पुल खुल के लदि गा है, जनता यही मा फंसी है। आप लोग पीछे देखो, कौन मेर जनता यह पानी मा पूरी गाड़ी बूड़ जात ही, ऐसे बंद करके। आप लोग देखिए, कैमरा को जूम कीजिए सर उधर, देखिए लोग किस तरह से अपनी गाड़ी को निकाल रहे हैं। लेकिन ये जो पीपा का पुल खुल गया है, इससे बहुत कष्ट है। तो हमार कहइ मतलब ई है बच्चा, हाँ, ई लाग रहा पीपा के पुल यही दिना ताई कि जब पनिया भरे तो जनता जाए। लेकिन अब यह का कहाँ पता कि पनिया भरे तो जनता हियें खड़ी रोए। अब जनता रो रही है, पुल लद रहा है। तो इससे बहुत सारी शुभकामनाएं हैं और बहुत अच्छा है, जो हो रहा है वो अच्छा होगा, जो होने वाला है वो भी अच्छा होगा। तो पीपा का पुल हुए भैया, बाकी हमारा कहना है कि सुनाए हमर रानी, बटोरा मच्छरदानी, औ हल्ला भइल बा सगरी, ढमवा मा आवा पानी। तो ई ढमवा मा आइ गा है पानी, यहसे पीपा के पुल खुलि गए भइया। अब सब बढ़ी है परेशानी। अब आप लोग अब आओ जाओ ना भइया, हाँ, गाड़ी यहाँ पर नहीं आ जा सकती है, न साइकिल आए, न साइकिल जाए, न मोटरसाइकिल आए, न मोटरसाइकिल जाए। तो जितना जने फैजाबाद से, सुल्तानपुर से हमरे गोंडा मा आवत रहो भइया, उनका ढेर सारी शुभकामनाएं हैं। फिर जब झूर होए तब आयो भइया, तब तक के लिए नमस्ते। हाँ।